बैठा जा, बैठा जा, बैठा जा। बैठ जाओ, बैठा जा। आओ, सब ठीक ठाक है? हाँ, खूब बढ़िया। अच्छा। आओ, सब ठीक ठाक है। ए, प्रियांशुआ, प्रियांशुआ रे, ले आओ, इधर सबका पानी पियाओ भैया। लिया जा, खावा जा, आपको लेंगे। हम न पीबे, ले जाओ और बाकी ले जाओ। हाँ, एक जग में पानी ले आओ अब, ठीक है? ठीक। और बताओ। और सब बढ़िया है। ठीक ठाक है? ए प्रधान भैया, हमार बात सुनो। आओ बैठ के बतुआओ, तुम कहा का तुम बैठ के कहो। बैठाओ ना प्रधान भैया, बैठे के समय नाई है। और हम यही जान गए, यही सबका हम जान गए, के हित है, के हमार दुश्मन है, सबका जान गए। अरे तो हमार कौनो गलती हो तो बताओ। हम सबे तुका जितावा गा, तुका प्रधान बनावा गा, काहे खातिर बनावा गा? कि हमरे सबके है कौनो मामला परी ओहका आज निपटई हो, कौनो दुख सुख परी ओहका निपटई हो, कौनो योजना आई ओहके हमका सबका लाभ देवई हो। यही खातिर तो काहे प्रधान बने हो है? आज मुड़कटवा और उनके भाई लोग हमरे गाँव के ऊपर अत्याचार किया है तो शांति हो। उनके भाई लोग आवत हैं, का डरात ओरात हो तो बताओ। पूरे गाँव का साथ देख प्रधान तो साफ साफ बता दो कि साथ देब और ना दे पाओ तो जवाब दे दियो। प्रशासन के व्यवस्था करावे के हुए, दावा रिपोर्ट के व्यवस्था करावे के हुए, या कौनो आफत गाँव में आई जाए, तो यह के लिए तू ना अगुआबो तो कोई दूसर अगुआई? कौने दिन के खातिर तुका सबे वोट दीन गा, प्रधान बनावा गा? गउँवा चौपट होन जाता है, उछिंद होन जाता है, और उछिंद कइ ले गयो तू सबे मिलके। देखो, जानी था कि मुरकटवा के और मुरकटवा के भाई, इनकर सबसे बात करब बेकार है, क्योंकि ये मनई तो हुए ना, मनई हुए तो कुछ नीक बेकार बताओ तो ओका समझे। प्रधान हो, हम तुसे निवेदन ही इतना करीत है कि यह मामला का कोनो मेर बैठवा दियो, ठीक है? उनसे भाई भर से कह दियो, या तो सुधर जाए, सुधर के गाँव में रहें, और वह मेर ना रह पावे तो गाँव छोड़ के चला जाए, पर अतरे चाहित है हम गाँव भर, और कुछ नहीं चाहित है। और उनके गउँवा में रहे, आज नहीं तो काल नुकसान तोहरो है, एका जान लियो। क्योंकि जगह जगह हम देखा है, उनके भाई लोग यह कहा था कि प्रधान हमरे साथे हैं, तुका लई डूबे, लई डूबे, और कौन में लई डूबी है तुका? हाँ, जौन तोहार बनी बनाई छवि है, वहू नाश कइ दियत है। हम एको बार आज तक मुरकटवा या उनके भाई लोगन का ना हम मुलाकात करेन, ना उनका हम भरन है। ई जो तुमसे बतावा है, ते गलत बतावा है। मुरकटवा उनके भाई भर मिलके तोहार छवि धूमिल करम बाझा है, और कुछ करम नहीं बाझा है। हम अभी कही थे समय है, मान जाओ प्रधान। तुम का रुपया तो हमरो ऊपर बताओ, का रुपया? यह का फैसला कराई दियो, उनके भाई भर का जाके समझाओ और उनसे यहो कहो कि ये भैया, तोहार भतीज तुका मिल जइहैं, लेकिन ये गाँव के एक एक मनई का तू जियब भारू ना करो। हाँ, नहीं गाँव करकरान बैठा है, करकरान बैठा है प्रधान, एका जान लियो। हाँ, जो उनके साथ जाई, तो मारा जाई, और वे भाई भर तो पीटा जाबे करिहैं। अगर मुरकटवा उनके भाई लोग अनीत करिहैं, तो हम पूरा गाँव एक होइके हम तोरे सबके साथे हैं। ए, लुटावन हो, तू हियाँ बैठा का करता हो, हाँ? वाह देखो, वाह, वाह देखो, कन्हूलाल भाई आइ गए। आओ, आओ। आवा जाए भैया, आवा जाए, आवा जाए। हम आए ना, तू सही कहा है प्रधान, बहुत होइगा, रहा देवा। अब रहा जो बहुत होइगा दादा। ओहो, पूरा गाँव चौपट किहे डारत हो तू। जे मनई तय मेर बतुआत हो तू। हाँ, यह शायद मुरकटवा के भाई लोग तोरे लगे जब आए, हाँ, तो उनका तू सही दे दिया हो, उनका खूब बढ़ावा दिया हो कि जाओ, जौन मन हो तौन करो। ए, जौन मन हो तौन करो, जो तू कहा हो, एक बात जान लियो, अब हमरो सबके जौन मन होई तौन कीन जाई। हाँ, जिंदगी में तू दोबारा प्रधान न बनबो, यह का जान लियो। बहुते जहर बोले लागे हो, बहुते जहर बोले हो। ए प्रधान, अभी तक हम तोहार तय भर लिहाज करत रहन, कन्हूलाले भाई तुका समझाए पइहैं। हाँ, अब ये बतावत हम, ध्यान से सुनो। अरे तो चुनाव में हमका सपोर्ट किहो, वोट दिहो, जिताओ तुहिन सबे है, तो मन होय गरियाओ, मन होय सम्मान करो, सब सुनबे, सब बर्दाश्त है। लेकिन ई बात गलत है, जौन आप ई कहत हो कि हम मुरकटवा या उनके भाई का हम कुछ कहा है, तो बिल्कुल ऐसा कुछ नहीं है। ई अपने मन से निकाल दो आप। इनके लगे आए हो, बैठे हो, नाई, नाई, बहुत नीक किया हुआ। ये शायद है, नंबर एक अगुआ रहो, हम जाना ना कि तू द्वारे पर हो। मामला का कौनो निवारण करिहो, या कौन निवारण करिहो, इनके मुँह देखो। अरे, ए कनौलाल भाई, ए नीक नीक बोलो, हम यहाँ बैठे शौक नाहीं लइ रहे, बैठे खातिर नाहीं आए ना, मामले का है आए ना। दादा जब से जीते तब से द्वारा नाहीं दिखाई पड़े। यही लिए प्रधान बनाओ कि खाली हम पर लड़ाई करो, झगड़ा करो? अरे, यह साइत प्रधान के ना पूछो, प्रधान यह साइत मनई में नाहीं है। ए, फिर से चुनाव ना आई, फिर से ना लड़बो चुनाव, फिर से ना तूका वोट मांगे के पड़ी? तोहार गुस्सा करब लाजमी है, गुस्सा करब तोहार जायज है, रिसियाब तोहार जायज है, लेकिन एक बात, तब रिसियाओ तो प्रधान के कौनो कमी पाऊ तब। हम कौनो कमी किहे हो तो बताओ। मुड़कटवा, मुड़कटवा, भाई लोग गायब हो जात हैं, 6-6 महीना गायब रहत हैं। हाँ, अइहे वोट दिए, वोटवा दिए के समय पर कहाँ रहे मुड़कटवा उनके भाई लोग? हमिन गउँवा भर दौड़ेन, तोहार बैनर पोस्टर लगवाएन, तोहार प्रचार कराएन, ओकर बाद हमिन सभे मिलके वोट दिहन। आज तू मुड़कटवा वाली करत हो। तुका विश्वास है? हम झूठ नाहीं बोली थे, हम अपने काने सुना है कि तू उनका भाई लोगन से कहो है कि जाओ जौन मनो तौन करो, हम बोले ना अइबे। ऐसे कहीं नहीं हो कनौलाल भाई है। ऐसा है, तू आपन खाता खोलाओ, मा जाओ गाँव, चाहे हैया पर है और चाहे पूरे गाँव में नहीं सपर जाए, तुसे का मतलब? अरे समझाओ उनका, देखो कौन में बोलत है। ये मन ना कहो भैया। नहीं, नहीं, सही कहत हो, बतिया सही कहो है। आपन काम बनता, भाड़ में जाए जनता, वही माता हो तू। दादा रे दादा, यक्का उठाई में लुटावन, यक्का उठाई में गाँव का हालचाल नहीं पूछे आया है कि गाँव में ऐसा का होत है। दादा मुड़कटवा के भाई लोग, उनके भाई लोग पूरे गाँव में पैकरवा करत है, मनई मनई घेरम मा जा है। चाहे कराम के लड़का का अगर उंगरी पिरान, तो एक बात जान लियो मर्दा, तोरे पूरे देही में पीरा होई। हाँ, सुख से बैठे ना दिया भाव। बहुत बोलो कनौलाल भैया, मान गए हम। गाँव मिटा जात है, मिटाऊ ना। एका कौनो में फैसला करो, उनका भाई भर का समझाए दियो। और कौनो मामला नहीं है, ना कौनो बस बात ही। अब यह का पता नहीं काहे तू मन में गुस्सा धरे हो कि हमसे उनके भाई लोग मिले हुए हैं, उनका भरन होई, उनका समझायन होई, उनका साथ देत है, तो गलत विचार अपने मन में ना लाऊ। लाठी चली, फौजदारी होई, सब मेर के मामला होई, दुइ चार जने मरिहैं, लागत है हमका, चील कौआ ऐसा गाँव के ऊपर बहुत मंडरात है, होबे है कुछ मामला, कुछ उल्टे होबे है का जान लियो। माला पहिर लियो तब से तू है, तब से घर में रहत हो, कि तो चले जात हो चौराहा बाजार, बढ़िया जात हो, पान काटत हो, बिलाग चले जात हो, चक्कर लगाए आवत हो। मनई से कौनो मतलब है नहीं है तू का। का कहा तो? और गलत ना बोलो कम से कम कनौलाल भैया, ये हमें ना कहा। मामला का बैठवाओ प्रधान। नहीं, जब मुड़कटवा के ऊपर लाठी चली, मुड़कटवा के भाई के ऊपर लाठी चली, तो एका जान लियो, अगुआ पछुआ चाहे जे होई, तनिको सुकसुकी लाग कि फलाने फलाने है, भाई उनके ऊपर लाठी चले में टाइम ना लागी। गलत कही तो कहो लुटावन। नहीं, ठीक कहत हो कनौलाल भाई, कौनो गलत नहीं कहत हो। अगर कहूँ लागी कि प्रधान उनके सबके साथ देत हैं, हम गलत आदमी के साथ ना देबे। अगर तुका लागत है, तो तोहार सबके जूता हमार सर। एका जान लो, प्रधान सबके सामने कही थे हम। हम उनके साथ काहे दे जाबे? हम तो चाहते हैं कि गाँव छोड़ चला जाए वो लोग, पूरे गाँव में अत्याचार किया है। नहीं, नहीं, गाँव रहा भी, इतना प्रेम रहा गाँव में। आइ गए भाई भर, भाई भर आइ के पूरा गाँव का जिया भारू किया है। बैठा रहो, ताको इनका, इनका ताको, हमका ताको, बबूर लाग गई। प्रधान हो, हम तो जाइत है, हमका होत ही देर, ठीक है, लेकिन यह का जान लो, उनके भाई भर का समझाई दियो कि नीक नीक समझौता कइ ले, उनके भतीज का चैतराम के लड़का जहाँ बांधे छोरे हैं, जहाँ लुकवाए हैं, बताए दीन जाई, छोड़ दीन जाई, लेकिन सुधरि जाए, हाँ, सुधरि जाए, और मारे मरे पइहैं अगर, तो कोई कमजोर नाई है। आप घबराओ ना, आप जाओ, हाँ जाओ।